का रे हे रिंकिया क माई, बंडिया हम लइके आए रहन, हैं? कहाँ ते लुकवाए दिहे? यह छेद छेद बंडी हम फटा चिटा पहिनत हई, तोका नीक लागत बाटे? हाँ, हमें बहुत नीक लागत बाटे। तू ना बुढ़ऊ, जौन घर फूक तमाशा करे लो, हमें बिल्कुल पसंद नाई बाटे। अरे बंडी में खाली छह से साते आठे छेद भय बा ना, लाओ सुई धागे से सी देई, छेद मुनाई जाई, पहिना, जब तक चलत बा तब तक चलाओ ना। काहे तू घर फूक तमाशा किहे बाटे हो? अरे बुढ़िया, और केतना पहिनी? फटा चिटा कपड़ा लत्ता हमें पहिनावत बाट्यो। अरे बूढ़ा मर जाबू ना, कुल इहीं रही, चिट्ठिया लाद के ना लइ जाबू। ठीक है, जौन इतना बचत करती हो। कंजूसेपन, इतना कंजूसेपन कि हद पार कइ दिहे बाटी। इतना कंजूसेपन ना ठीक नाई बाटे बुढ़िया का, जान लिहियो। हाय पैसा, हाय पैसा का बस खाली तुम्हें हाय पैसा देखात है। हाँ, देखात है, देखात हमें हाय पैसा। का कइ लेबा? का कइ लेबा बुढ़ऊ? लाइक दिया तो बाटे कमाई के, हैं? 1 रुपया दिया तो बाटे जौन तू बोलत है? नया बंडी पहिनी है। अरे जब तक तोहार उ बंडी फाट के चीट नाई जाई ना, तलिक नया बंडी नाई मिली। उही से काम चलाओ, चाहे चिदराओ, चाहे पिदराओ, पहिने पड़ी तुम्हें वो छदहे बंडी। जा, जा यहाँ से। ए पप्पा, चाहवा पी लियो। अरे बिटिया, खाली चाय लेके आई हो, नाश्ता नहीं कुछ बनाए बाटी हो? नहीं पप्पा, नाश्ता कुछ नहीं बना बाय, अम्मा मना किए ही। अरे बुढ़िया, नाश्ता काहे ते मना किए है? ऐसे मना किए ही बुढ़ऊ कि एक दाई नाश्ता खाओ, ओकरे बाद फिर खाना खाओ, का मतलब बाटे, हैं? ई कुल शहरी शहरी चोचला हुआ है। ई गाँव गढ़ी में नहीं, एक दाई नाश्ता खाओ, एक दाई खाना खाओ। खाना सुबेरे बन जाई, चाहे नाश्ता करो, चाहे खाना खाओ, ठीक है? नाश्ता पानी नहीं मिली। अब का रे हे रिंकिया, तोर बप्पा पिए रही ना सुबेरे एक दाई चाय, तो काहे फिर ते दोबारा लेके आए है? अरे अम्मा, वो बप्पा बिना नहाए पिए रहिन, अब नहाए धोए लिए हिन तब चाय नहीं पीहैं। ए बुढ़ऊ, चाहे नहाए के बाद एक दाई चाय पियो और चाहे नहाए के पहिले पियो, एक दाई चाय मिली, दोबारा चाय नहीं बने चाही बिहान से घर में। इतना फिजूल का गैस और चीनी और दूध नहीं बाटे, ठीक है? इतना ही तक्का जनाए बा बुढ़िया, जैसे लागत है यह कमाए के लइके आवत ही। बताओ, खाए पिए में कंजूसी करी है, खाए पिए में रोज छेक लगावत ही। अम्मा, दियाई तब चाहवा बप्पा के कि नहीं? अब बनाए हूँ माई नहीं के, तब दिया, मोहगर बनी रहत हूँ, दू दू दाई चाय बनत बा हमरे घरे। ला रे बिटिया, पी हम, तोर माई चाही ना, तो हमन का भूखा मार डारी, भूखा है। ला, तेरे लगे बैठबे ना करब हम, जाइत है बाहरे। बुढ़ऊ नहीं काय, दू दू दाई चाय पीहैं। हे संगीता, सुनो तो हमार बात, हम काव कही था। देखो, हमरे रस्ते से हट जाओ। तुम्हें एक दाई नहीं हजार दाई कहे ही कि हमरे पीछे मत पड़ो। हम अम्हा में की लड़की नहीं होई, जौन तोहरे चिकनी चपोटी बात में आई जाब और तोहरे साथे हम डेट पे जाब, कॉफी पिए, पिज्जा खाब, बर्गर खाब। ठीक है, हमार महतारी बाप के सपना बाटे कि हम पढ़ लिख के कुछ बनी, तो हमें अपने महतारी बाप के सपना पूरा करे के है, ना कि फालतूगिरी। हमार पीछा मत किया करो, हट जाओ हमरे रस्ते से, हमें जाए दियो। अरे तो संगीता, हम कहाँ कहत हई कि तू हमरे साथे डेट पे चलो, चाय कॉफी और पी के आपन टाइम बर्बाद करो। हम तो शादी करे के लिए तुसे कहत हई कि हमसे शादी कर लो, हम तुम्हें लाइफ पार्टनर आपन बनावे चाहित है, तोरे साथे हम जिंदगी बितावे चाहित है। हमहू अम्हा कुल में लड़का नाई होई कि टाइम पास करी, हम तोरे साथे घूमी टहरी, बाद में फिर तुम्हें धोखा दे दी, तो अम्हा कुल में मिकी हमहू नाई है, हम तो तुसे शादी करे चाहित है। देखो, ई शादी नाई हो सकत है। अपना इतना पढ़ा लिखा, सरकारी स्कूल के टीचर हो और सरकारी नौकरी करे वालन के पता है ना कितना दान दहेज लागत है। तो इतना दान दहेज हमरे महतारी बाप के औकात नाई बा देवे भरे के। अरे संगीता, तू खाली बस एक बार हाँ कह दियो कि हमसे शादी करबू, दान दहेज के तू टेंशन ना लियो। हम अपने महतारी बाप से कहब ना आपसे शादी करे के लिए, अरे आपके देखिए ना तो ऐसे दान दहेज भुलाई जइहैं। तू खाली बस हाँ तो करो हमरे साथे शादी करे के लिए। बताओ, आज 3-4 साल से हमार पीछा करत हिन, मना करत ही, मनतो नाहिन। दूसर के होत तो दूसर लड़की कोनो पटाई लियत, लेकिन ये हमरे ही पीछे पड़े हिन, कुछ तो खास है। दूसर कोनो लड़का होत तो घुमावे टहरावे के बात करत, यहाँ वहाँ लेके जाए के बात करत, लेकिन ये टाइम पास नहीं, हकीकत में हमसे सच्चा प्यार करत हिन, हमसे शादी करे चाहत हिन। नहीं तो आजकल के लड़के कहाँ ऐसन मिलत हिन, उनके सभे तो टाइम पास करे चाहत हिन, लेकिन ये नाई उमेर के हइन, हाँ कह दीत है। का सोचत विचारत हो संगीता? ज्यादा कुछ सोचो विचारो ना, हम वहाँ कुल में की फालतू लड़का नाई होई। ठीक है जी, हम शादी के लिए हाँ करीत है। अगर हमार महतारी बाप, आपके परिवार वाले राजी होथिन तो हमें कोनो आपत्ति नहीं है। ठीक है संगीता, तो हम आज अपने परिवार से बात करबे और दुई एक दिन में हम तोहरे घर पे अपने महतारी बाप के लेके आई देखे खाती। ठीक है। दूसरे दिन। हे अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, का बनी खाना वाना बताए दे जाई, हम जल्दी से बनाई ली, कॉलेज जाए के बाटे हम्मे। अरे बिटिया, का माई के अपने परेशान करत हियो? सूती ही तनी, घर शांत बाटे, रहे दो शांति से। अब जाओ, खाना बनावे के बा ना, तो मटर पनीर के सब्जी और दाल भात और रोटी बनाए डारो, और दाल फ्राई बनाए, सादा दाल ना बनाई। अरे पप्पा, अब हम कैसे बनाए दी तोहरे कहे पे? आज तक कभो अपने जानकारी में हम देखले नहीं कि तोहरे मन के खाना बन गए होई घर में। का हो बुढ़ऊ, मटर पनीर दाल फ्राई खाबो? उठि गए बापा अम्मा। हमेशा तुहें चोटा चटका चाही खाए का, कमाई के लइसे लाई धरे हयो, नीक नोहरा तुहें रोज रोज बनाए बनाए दिया खाए का। अरे मलकिन, जमाना होइ गया नीक नोहरा खाए, हैं? कबो खिचड़ी बनवाई देबू, कबो लौकी का सब्जी रोटी बनवाई देबू, कोहड़ा का सब्जी बनवाई देबू, बस ये कुल खाए के मिलत है। जौन सादा वादा सस्ता सब्जी होत है, वो तो मंगावत हूँ, वो नीक नोहरा बनत है घर में हमरे? पेटवा भरत बा ना, बस होई गए। नीक नोहरा खाबो, तबे नाई पेटवा भरी। बड़का आए बाटे, देखत है यहाँ आग लाग बा, कितना साग सब्जी कितना महंगा बाटे, मटर पनीर खइहैं। दिया हो, लौकी धरा बाटे, लौकी के सब्जी और रोटी बना डारू, तेल घी ना लगाए वगायू, सादे रोटी बनायू, जा। अरे अम्मा, अबहिन रतिये तो बना रहा लौकी का सब्जी रोटी, कुछ और सब्जी मंगाई दे ना अम्मा। अच्छा, तोहरा जिभिया हाथ भरे का होइगा बाटे, लौकी के सब्जी नाई खवात है? चुपाई मार के जाए के लौकी के सब्जी रोटी बनाए डारो, कुछ और सब्जी मंगाई दियो। देखत बाटी गोभी हुए, भिंडी हुए, मटर हुए, कुल चीज में आग लागा है। इतना महंगा महंगा सब्जी हमरे सब ना खवा पाई। जा, लौकी के सब्जी रोटी बनाओ, जा। कान कहिया भैया के शादी होई, हमार खाना बनावे के छुट्टी मिली हम्मे। हाँ, यह लौकी, कोहड़ा और सरपुतिया बनावत बनावत हमार जू कचाई गा बाटे, है नहीं तो। अरे हे अम्मा, जानत है? नहीं, का जनावे चाहत यू? अम्मा, जानत है, जौन भैया के संघरिया पढ़त रहीन और भैया के संघरिया नौकरिया पाइन है, उनहू के शादी तय होई गए अम्मा। अब भैया का अब शादी कई देवे के चाही। कब करबे अम्मा भैया के शादी? बिटिया हो, भैया के शादी ऐसे हलवा नाई हो, गब्बा से खाई लियो, ठीक है? जहाँ हमें बढ़िया दान दहेज मिली, कम से कम 10 लाख रुपया कैश, सीकड़, अंगूठी, घर के कुल सर सामान, कुल दहेज में ई कुल मिली, तेकरे घर के हम अपन बिटिया पतोह बनाइब। जब भैया के नौकरी नाई लाग रहा बुढ़ऊ, तब बरदेखुआ ले आवत रहिन, तब केतना देत रहिन बताओ? अरे पढ़त रहा तब हुए आए रहिन बरदेखुआ, तब देत रहिन 2.5 से 2 लाख रुपया। जब पढ़ लिख के नौकरिया जब लागे वाला रहा, तब बरदेखुआ ले आए रहिन, तब केतना देत रहिन? तब उहे देत रहिन, 3.5 लाख रुपया मिलत रहा। नौकरिया जब लाग गए है तब? 4.5। त सोचा, नौकरी लागे 2 साल जब होई गए हमरे बेटवा का, अब पगार भी ओकर दुगना होई गए, त अब केतना दान दहेज मिली? कम से कम 10 लाख रुपया जे देई, तेही घर के बिटिया का हम अपन पतोह बनाइब। वाह रे बुढ़िया, ई बुढ़िया दहेज के चक्कर में ना बेटवा के हमरे रड़ुए रख दी। उम्र बीत जाई तो के शादी बियाह करी? हाँ, 2 साल रुक जाओ, 1 साल रुक जाओ, और दान दहेज मिली, और दान दहेज मिली के चक्कर में ना 30 साल का होई गए बेटवा हमार। अम्मा बियाह ना होए दी भैया का। चली हम अपन खाना बनाई, लौकी के सब्जी रोटी, जाई कॉलेज। हाँ, पंडित जी से कही कौनो लड़की उड़की देखाए, हाँ, मजबूत घर के, जहाँ दान दहेज खूब हुमुक का मिलाए। अरे अम्मा, केकरे बियाहे के बात चलत बा? भैया, तोहरे ही बियाहे के बात चलत बाटे। अम्मा के जे 10 लाख रुपया देई, तेही घर के बिटिया के पतोह बनइहैं। अब देखो के देई, कब होई तहार शादी, कब दुल्हन आई, कब का होई, भगवाने जाने। अम्मा, बप्पा, हमें आप लोग से कुछ बात करे क है। का बात करे क है बेटवा? अम्मा हो, लड़की देखे ताके के कोनो फायदा नाई बाटे, हम अपने लिए लड़की देख लिए है। का कहे बेटवा? लड़की तू अपने खातिर देख लिए हो, मने बाय दे वाला पार्टी है कि कौनो दलिद्दर घर के बिटिया हुआ है? अरे महारानी, पहले बेटवा बतिया तो सुनबू पूरा, पहले इन्हें दहेजवे के ला ऊ पड़ा है। अम्मा हो, हमें दान दहेज से नाई मतलब बाय, हमें लड़की पसंद ही बस। और आपो लोग अगर चल के देख लेबो ना लड़की, तो दान दहेज भुलाए जाबो, भुलाए। ए बेटवा, हम ना भुलाबे, कम से कम 10 लाख रुपया दहेज दीहैं, तब्बे वो बियाह होई, नहीं तो ना होई। भले तुम्हें पसंद बाटे, हमें नहीं पसंद रही तब। अरे महारानी, बेटवा जब कहा तब चल के एक बार देख लियो, तो का न हुज्जत किहे बाटू, चल के देख लियो, पसंद आई तो आगे बात बढ़ावा जाई, नहीं पसंद आई तो कोनो बात नहीं, चल के देखो तो। हाँ अम्मा, एक बार चल के लड़की देख ले, अगर लड़की तो देख लेबे ना अम्मा, तो मोह जाबे मोह, दान दहेज कुल भुलाए जाबे भुलाए, इतनी सुंदर, इतनी संस्कारी ही। अम्मा रे, मान जा, मान जा अम्मा, मान जा, लड़की चल के देख ले अम्मा। हे अम्मा, भैया जब इतना कहाथिन तो मान जा ना, चल के देख ले। ठीक है, सभे कहत बाटे तो बिहान चलो देख आवा जा लड़की। अरे हमार प्यारी अम्मा, मान गए। चलो ठीक है, बिहान तब तैयारी करा जा चले का। बेटवा तो सही एकदम कहत रहा कि एक बार लड़की देखो ना, ना कह पइबो, बड़ी सुंदर, बहुत संस्कारी लड़की देखात ही। हे बहिन जी, भाई साहब, बेटवा हमार सरकारी नौकरी करत है, स्कूल के टीचर हुए, टीचर, आप सबके मालूमे होई। हाँ, हाँ बहिन जी, मालूम है। हाँ, तो आप सबके इहो मालूम होई कि सरकारी करे वाले लड़कन का दान दहेज कितना दे जात है। हाँ अरे बहिन जी, अभी तो कुल नाई मालूम बा, लेकिन हम अपने सकिया भर दिया बाय। वैसे आप लोग के का डिमांड है? हमार डिमांड ये है 10 लाख रुपया कैश, सीकड़, अंगूठी, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, छोटा से लेके मोटा तक घर के जितना सामान होत है उ कुल, और अपने लड़की का जौन दिया वो तो तोहरे लड़की के ही रही। अरे बहिन जी, 10 लाख रुपया आज तक हम अपने जिंदगी में कभो एक साथ देखले नहीं है। हम इतना दान दहेज नहीं, हम ज्यादा से ज्यादा 2 से 2.5 लाख रुपया दहेज में दे सकित है। अब रिक्शा चलावे वाला आदमी 10 लाख रुपया कहाँ से दे पाई? हे बेटवा, चलो यहाँ से, तहार वाली हम कई दिहन। अरे अम्मा, एक बार उनके सबके बात तो सुन, ऐसे कैसे जाए के बात करत है? का बात सुनी बेटवा, का बात सुनी? अरे सरकारी नौकरी में ना कोनो चपरासी भी होई तो 2-2.5 लाख रुपया लेके बियाह ना करे। दे देई। कम से कम 10 से 15 लाख रुपया दिहे कैश तो होई, नहीं तो नहीं होई। इतना हैसियत नहीं बाटे तो अपने बराबरी का रिश्ता देखे के चाही ना, हैसियत के हिसाब से। हमें पहिले मालूम होत कि एक ठो फकीर किहाँ हमें जाए के बाटे अपने बेटवा के रिश्ता लेके, तो हम कभो ना उतन। बस बहन जी, बस। गरीब भले है, लेकिन फकीर नाई है। पैसा भले नाई कमानन, लेकिन इज्जत बहुत कमान है, बहुत इज्जत कमान है। और अपने बिटिया का ना बहुत अच्छा संस्कार दिए है। हमार बिटिया भले गरीब बा, हम गरीब है, दान दहेज नाई दे पाए, लेकिन हम अपने बिटिया का पढ़ाई लिखाई के ना शिक्षित किए है, शिक्षित। हाँ, बिटिया हमार बीएससी पास बा, बीएससी। हम का करी तोहर बिटिया बीएससी पास बा? अचार डालब का तोरे बिटिया बीएससी का? इतना बढ़िया संस्कार अपने बिटिया के दिए हो ना, कुल देखात बाटे हमरे। सरकारी नौकरी करे वाला लड़का के कैसे फंसाए जात है, ई शिक्षा बहुत बढ़िया दिहे बाटे हो। हर बिटिया इहे शिक्षा प्राप्त किहे बाटी, कैसे सरकारी नौकरी वाले लड़कन के फंसाई के ओकरे पैसा कौड़ी, ओकरे तनख्वाह पे राज करे। अरे अम्मा, ते का कुछ भी बोलत बाटे, कुछ जनते नहीं तो ई कुल मत बोल अम्मा, ई कुल ना बोल, ई कुल गलत है। बहुत बेइज्जती कराई लिहन बेटवा, अब बस बहुत होई गए। तू कहे रहो कि लड़की चल के देख लिहो, तो लड़की देख लिहन, हमरे नहीं समझ में आवत बाटे, हम जाइत है यहाँ से। चलो हाँ बुढ़ऊ, कि रसगुल्ला और खाबा तू बैठे बैठे ही। ले बिटिया। अरे चाचा जी, चाची, संगीता, आप लोग टेंशन ना लियो। अच्छा, और बाकी रह गए बाटे, जौन अपना खड़ा होई के सुनावे चाहता है, जा यहाँ से, जा यहाँ से, चला जाओ। अरे संगीता, माई के तरफ से हम माफी मांगी था। कोनो जरूरत नहीं बाटे, यहाँ से चला जाओ। अरे बेटवा, कहाँ जाता बाटे ई बैग सैग लइके? घर छोड़ के जाइत है बप्पा, हमेशा के लिए। का? का कहत बाटे बेटवा? अरे उ दलिद्दर के बिटिया खातिर तू आपन घर दुआर महतारी बाप छोड़ के जाए के बात करत बाटे? हाँ अम्मा, उ लड़की के लिए हम जाइत है घर छोड़ के, काहे कि हम बहुत प्यार करी थे ओसे, ओकरे बिना हम ना रह पाइब। अगर उ लड़की से हमार शादी ना है ना, तो हम केहू से ना करबे। वह खाली बस पैसा देखात है, दान दहेज देखात है, अपने बेटवा के खुशी नहीं देखात है कि हमारे बेटवा के वहाँ खुश रही। कान खोल के सुन लिया अम्मा, हम बियाह करबे ना करबे। अगर उ लड़की से हमार शादी नहीं भे ना, तो हम कभो ना बियाह करबे। हम जाइत है हमेशा हमेशा के लिए घर दुआर छोड़ के। यहाँ हम रहबे नहीं करब, तब देखी तो कैसे दान दहेज लेके 10 लाख रुपया तू बियाह करबू हमार। अरे हे मलकिन, रोक लियो, रोक लियो बेटवा के। अगर घर छोड़ के चला जाई ना, तो नहीं ठीक बाटे। ई गाँव गढ़ी मनई केतना थूकी डरिहैं, अपने लोग कैसे रहा जाई बेटवा बिना? हाँ अम्मा, मान जा ना, अम्मा मान जा, कराए दे भैया के वही लड़की से शादी। जब भैया के पसंद बाटे तो का करबू अम्मा? अरे मलकिन, भले दान दहेज नहीं मिली, लेकिन लड़किया पढ़ी लिखी बाय, बीएससी किहे बाटी, बीएससी। आपन बेटवा सरकारी स्कूल के टीचर हुए ना, उहू को कोनो बढ़िया जॉब लग जाए तो डबल डबल पगार आई, पगार डबल डबल आई। और दान दहेज के का बा, एक ही बार मिली। अगर वो लड़की घर में बियाह चली आई ना और नौकरी कोनो लग गए, तो हर महीना नोट गिनबू मलकिन। मान जाओ मलकिन, मान जाओ, बेटवा खुशी के लिए मान जाओ। बुढ़ऊ तो सही कहत बाटिन, अगर उहू के कहूँ नौकरी लाग गए तो बेटवा के पगार और पतोहे के पगार गिनब हम हर महीना में। हाँ, एक काम करी थे, मान जाई थे, बेटवा के जब वही में खुशी बाटे तो खुश होई जाई थे, का करी। चलो ठीक है, हम मान जाई थे उ लड़की से अपने बेटवा के शादी करावे के लिए, लेकिन तहार बेटवा मानी, हैं? मानी का उ अपने दुल्हन से नौकरी करावे के लिए? मानी, हम मनाइब ना, काहे नहीं मानी, जरूर मानी। बस तू खाली एक बार मान जाओ बियाह करे के लिए। ठीक है, हमें मंजूर है, हम शादी करावे के लिए तैयार है, लेकिन उ लड़की शादी के बाद नौकरी करी। हे बेटवा, बेटवा, सुनत है तार माई का कहत ही? का कहत ही? तहर माई शादी करावे के लिए राजी हैं, लेकिन कहत बाटी कि शादी के बाद तहर मालकिन भी नौकरी करे। अगर बेटवा तुम्हें मंजूर है तो आगे बात बढ़ाई, हम जाई के हाथ गोड़ जोड़ के माफी मांग के रिश्ता आगे बढ़ाई। ठीक है बप्पा, हमें मंजूर है, हम शादी के बाद नौकरी करवाई। तब ठीक है बेटवा, हम आजे जाइत है, लड़की के बाप से हाथ गोड़ जोड़ के माफी मांग के और रिश्ते के बात करी थे। ठीक है बप्पा। 2 महीना बाद। अरे हमारी बहिनी, अरे हमारे अम्मा, ना रो हमार लाडो, ना रो हमार बच्चा, नहीं तबीयत खराब हो जाई। अरे हमारे दीदी, अब के हमें पढ़ाई, जौन हमें ना आवत रहा समझ में, हमें समझावत रही, अब के समझाई? अरे हमार बहिनी। रुआओ ना बिट्टी, रुआओ ना। बिटिया के तो एक दिन विदा होइके अपने ससुराल में जाही के पड़त है हमार बच्चा। जाओ, हंसी खुशी से जाओ और अच्छे से अपने ससुरारी में रहियो। ए दामाद बबुआ, हमरे बिटिया से अगर कौनो जाने अनजाने में गलती हो जाई तो माफ कई दिहा बापू। अरे माता जी, आप टेंशन ना लियो, बेफिक्र होइके अपने बिटिया के विदा कराओ। हाँ, अच्छे से हम ख्याल रखब। हाँ, हमार दामाद राम, अच्छे से हमरे बिटिया का ख्याल रख्या। लई जा, रास्ते में तनी खवाए पियाए दिहो कुछ। बिटिया के हमरे 2-2 घंटा पे भूख लागत है। ठीक है, ठीक है माता जी। शादी के दूसरे दिन। मलकिन, आज हम बहुत खुश हई, बहुते खुश हई। ऐसा लागत बा ना कि हम सपना देखी त सपना। हमरा तो विश्वासे नहीं होत है कि हमार प्यार हमरे साथ में है, शादी होई गए बाटे हमार तू से। का जी, इतना मोहात हो हमें, इतना प्यार करत हो कि अभी तक तुम्हें विश्वासे नहीं बाटे कि हमार शादी होई गए तू से? बहुत ज्यादा तुम्हें प्यार करी था, खूब मानी था तुम्हें, ई नाते तो विश्वास नहीं होत बा, कुल सपना लागत है, सपना। अरे ए बेटउआ, बेटउआ, नदी काड़ा, अच्छा, अच्छा, ठीक है मलकिन, जाइत है। का रे हे बेटवा, मेहरी के पल्लू में वैसे बन्हा रहबा, नाहीं जाए के बाटे स्कूले पढ़ावे ओढ़ावे का? अरे मोरे मैया रे, ई सासू अम्मा का तनिको लाजो नाई है, बेटवा पतोह के कमरे में ऐसे चली आई धड़धड़ाने। अरे अम्मा, आज शादी के हमरे दूसरा दिन हुए, जाए दे ना, आज हम स्कूले ना जाब पढ़ावे, हम सर से बात कर लेबै। बेटवा हो, शादी के चाहे दूसरा दिन हो चाहे तीसरा दिन हो, छुट्टी तो तुम्हें एको दिन करे के नाई बाटे। चला जाओ सीधे से स्कूले पढ़ावे, मेहरी तोहार कहूँ जात नहीं, यहीं रही, यहीं पढ़ाई कइबो ना तब यहीं मिली है, फिर ओकरे बाद पल्लू में बन जायो। हे अम्मा, मान जा, मान जा अम्मा, आज नाहीं जाब, बिहान चल जाब अम्मा, पक्का बिहान से जाबै। नहीं, कह दिया ना, जाए के बा तो जाए के बाटे, मने तू आज नाहीं जाबो, छुट्टी करबो, 1000-2000 रुपए के नुकसान करबो का? अरे अम्मा, पार्ट टाइम जॉब कइके हम तोका 1000-1500 रुपया एक्स्ट्रा का, 4000 रुपया दे देब एक दिन का, लेकिन आज छुट्टी दे दे अम्मा, आज हम नाहीं जाब। डंडवा लाई तब मनबो का? हैं? कह दिया ना कि जा, ते पढ़ावे, काहे नहीं जात बाटे? मेहरी का मुंह ताक ताक घर में घुसरा रही है। जात बाटे कि नहीं? नहीं उठा ले सोटा ना बस सोटिया दे भाई। ठीक है अम्मा, आइत है हम। नदी गाड़ू, मेहरी मुंह देखी नहीं कि पढ़ावे नहीं जइहैं, नौकरी करे नहीं जइहैं। मलकिन, अम्मा मानत नाहीं ही, हमें जाए का पड़ी पढ़ावे लड़कन का। तू टेंशन ना लियो, 4-5 घंटा में हम आ जाब, ठीक? ठीक है, जल्दी आओ जी। हाँ, हाँ, मलकिन, जल्दी आइब। बताओ, कैसे जबरदस्ती कइके सासू अम्मा इन्हें भेज दीन। इनके मन नाहीं रहा तनको भर जाए का आज। एक दिन छुट्टी कर लेतीन तो का होइ जात। बप्पा, हलो चाहवा पी लो, बनवायो है। हाँ बिटिया, लाओ, सिर दर्द होत बाटे, तनी चाहवा पियब ना तो के जाने आराम होइ जाई। ललका बिटिया, अब खाना बनावे के जिम्मेदारी तोहरे दुनो बहिन के खतम होइ गए। अब तोहार भौजाई आई गई ना, अब उन्हीं के ऊपर कुल सौंप दियो, अपन काम बूत करें, खाना पानी बनावे। आ चूल्हा छुआई का आज रसम बाटे, तो कह दो पूड़ी सब्जी खीर बनाई ली है। हाँ अम्मा, ठीक है। केकर फोन आई गए, उठाई तो। हेलो, हेलो, ये बनवारी के घर पे फोन लगा है? हाँ, हाँ भैया, हम बनवारी का बप्पा बोली था। क्या हो भैया? देखा जा चाचा जी, आपका बेटवा जौन बनवारी हईन, वो स्कूटी से जात रहीन घर के कि कहाँ जात रहीन, उनके एक्सीडेंट में मौत होइ गई है, ट्रक वाला उन्हें ठोक दीस है। का कहत बाटे बेटवा? कहाँ? कैसे? कब? चाचा, ये देईपार रोडवा पे, आप लोग जल्दी से आओ। हाँ, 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 बेटवा, आई था। अरे बाप रे। अब हो, काहे इतना घबराए हो? केकर फोन रहा? अरे मलकिन, बुढ़िया, आपन बेटवा अभी दुनिया में नहीं रहि गए। रोड एक्सीडेंट में ओकर मौत होइ गए। का कहा जाता बाटे ससुर जी? ई कुल कह दे झूठ है, ई कुल झूठ है ससुर जी। अरे नहीं पतोहिया बच्चा, ई सही बात बाटे। अरे बाप रे बाप, ई तो हमरे सबके ऊपर पहाड़ टूट पड़ा, दुख का पहाड़ टूट पड़ा रे दादा। अरे हमारे भैया, ई का होई गए? अरे हमरे भैया की का होई गए? हमरे भैया के साथे ई का होई गए? अरे हमार लाल हो, ई का दिन देखे के पड़ा तुम्हारे दादा, माई दादा खूँटा अस बैठाइन, उनके आगे उनके हट्टा कट्टा लड़का चला गए रे दादा। ई नहीं हो सकता, ई नहीं हो सकता, हमें छोड़ के नहीं जा सकते। 3 दिन बाद। अच्छा तो समधन जी, समधी जी, चली थे घरे, भूल चूक जौन भी होई माफ किहो। हाँ समधन जी, चली थे, टेंशन ना लियो। अब तो जौन हुआ करा होइगा, का करबो, अपने सबके हाथ में नाई बाटे जौन चीज, ओकर टेंशन लिहे का मतलब है। ठीक है समधन जी, समधी जी, कब तक यहाँ पे रहबो? जाओ घरे। चलो मलकिन। रुक जा दोनों जने। का भा समधन जी? ऐसे नहीं जा सकते हो, रुको, रुको, हम आई थे। अम्मा का का होई गए? ये कैसे अंदर का करे गए भाई? ये अपने बिटिया के भी लेके जाओ अपने साथ में। हमरे घरे इनके ठिकाना ना लागी। ये बाघिन ही, चपरहिन बा, डाइन ही डाइन। हाँ, उते हमरे घर में हमरे बेटवा के खाए के खाए। ई लिया, अपने बिटिया का बोरिया बिस्तर और यहाँ से ले जाता डाइनिया का। हमरे बेटवा का खाए लिहिस, और उते भैगनिया चपरहिनिया, नास पीटनिया खाए हमरे बेटवा का। अरे हमरे घर में रही ना, तब पता नहीं केका केका ई खाई जाई, केका केका ई निकल जाई, का होई जाई हमरे घर में। ई नाते कहत ही, एका लिया जा, लिया जा हमेशा के लिए हमरे आँखी से दूर। अरे समधन जी, आप ई का कहा जात बाटे? हम अपने बिटिया के कैसे लेके जा सकी थे अपने साथे? हमारी बिटिया अब आपके अमानत बाटी, कन्यादान किए है, तो ऐसे नहीं हम लेके जा सकते। हमरे गांव समाज के मनई का कही कि अपन बिटिया एक विधवा के लेके आहिन घरे राखे हिन। दुनिया समाज के ताना बोली के डर से तू हमरे किहाँ छोड़ के जाबो एक चपरहिनिया के, हैं? कुलच्छिनिया के? अशुभ बाटी, अशुभ हमरे घर के लिए ही। हमरे घर में नाई रही तो नाई रही। शादी भय अन्हे आए, दुइया दिन नाई भय रहा, एक्का हफ्ता नाई भय रहा। शादी के दूसरे दिन हमरे बेटवा के खाई गए। हमार बेटवा नाई तो पतुआ कैसन? लिया जा अपने बिटिया के, हम ना रखब एका, लिया जाओ। सासू अम्मा ऐसे ना करो हमरे साथे, हमार दुनिया तो ऐसे उजड़ गया बाटे। हमें घर से ना निकालो, हम कहीं पे भी एक टेंशन ना लो, दुनिया समाज हमें चाहे जौन कही बोली, हम सहि लेबै। हम आपन बिटिया लइके जाइत है, जाइत हम अपने बिटिया का। बिटिया, चलो, चलो हमरे साथे बिटिया, चलो घरे। अरे बप्पा, हम कैसे आपन घर दुआर छोड़ के चल चली बप्पा? ना रोओ बिटिया, ना रोओ, अब का करबो? चलो, चलो बिटिया, चलो। हाँ बिटिया, चलो। पतोहा, हम मजबूर है, हम नाहीं कुछ कर सकतन। अबहिन हमार जवान बेटवा के बाटे, बुढ़िया तो गुस्से में हइये बा, उहो पगलाइ गै बाटी, पगला अपन बेटवा खोइ के, तो हम नाहीं कुछ कर सकतन। दुलहिन, हमें माफ कइ दियो। चलो बिटिया, चलो। मना किहे रहे कि हम ना करबे एक बार शादी, ना माने होतन तो कितना अच्छा रहा। आज घड़ी हमार बेटवा की हाल ना भय होत, हमार बेटवा हमसे दूर ना गए होत, अगर ई कुलच्छिनिया डैनिया से बियाह ना भय होत तो। अब तो हमरे बेटवा के खाई गए। अरे हमार लाल कहाँ चला गयो छोड़ के अपने माई के। मलकिन, तोहरो गलती बाटे। हाय पैसा, हाय पैसा किहे रही। बेटवा जब मना करत रहा कि नाहीं जाब आज हम काम पे, तो ना गए होत, तो के जाने आज बेटवा हमन के बीच में होत। सही कहत बाटे बुढ़ऊ, मान गए होतन, कहत रहिन हमार बच्चा आज हम नाहीं जाबे, लेकिन हमही जिदियाई के भेज दिहन। अरे हमरे वजह से नाहीं, जौन डैनी आए रही, एक ठो अभागिनिया, चपरहिनिया, उहे लई गए हमरे बेटउआ के खाई गए। भैया बाबू लोग, वीडियो यहीं तक रहा। बहिनी दीदी लोग, अगर अच्छा लाग होई तो जरूर कमेंट कइके बताओ। एकर भाग 2 आई तो जरूर देखेव कि बड़की जीजी के साथे अब का होए वाला बाटे, आगे स्टोरी में का होई, का नाहीं होई, अम्मा हमार लइके अइहैं उन्हें फिर से कि नाहीं अइहैं, हैं, बड़की जीजी के दूसर शादी होई कि नाहीं होई। अगर ई कुल देखे के बा, जाने के बा, तो भाग 2 देखे के ना भुलायो, जरूर हम अपलोड करब।